डॉक्टर साहब, देख के काका के हमरे बढ़िया दवाई दे दिए, और जौने ठीक होइ जाए, सबेरे से 15 दाएँ दस्त भई बे। पूछ लें काव काव अब। अरे साहेब, खाली थोड़ा सा खाना साहेब हम बतावत है, काल नेवता रहा, हमहू एनहू गए, कहे काका कम खा, लेकिन चाँप के पनीर खाएन, सुरने के रही रसेदार, मशरूम रहा, ये देखेन खूब हींच के खाए लेन, और इतनी बुनिये खाएन है। का होए? साहब, झूठ बोलत है, एक्कौ सही ना झूठ बोलता है, साथे का रहा है? एक्कौ सही ना बोलता है। उल्टी दस्त ना होए, का होए? समझा? कुल मसाला ही खाए। इनका बढ़िया दवाई दे दे साहेब, सुई उई लगाए दे इनके। सुई लागे तो लगाए देते। सुई जिन लगावा भाई, ये खाली दवाई दे। हाँ, चाहे जैसे ठीक हो जाए। खाली दवाई दे, मित्रवर। इनका बहुत हर के कहे नाही, रोज रोज ना मिले। सिर्फ दवा का बदल के दे, सुई जिन लगावा। हाँ? ज्यादा खाए ले हैं। अरे साहब, काहे दिन का खाए कुछ ना रहे, खाली हथपोइये रोटी। अरे हम देखे ना रहे। अरे भैया, तो हथपोइये रोटी वह मिलत रहे, रोटी खाबन की पूड़ी चाप के खाया है।